अरे वाह बड़की दुलहिनिया, बहुत बढ़िया सब्जी बनाए हउ आलू गोभी का। ऐसा ही तो गोभिया नीक नाहीं लागत है खाए में, लेकिन लागत नाहीं बाटे कि गोभी की सब्जी हुए, इतना टेस्टी बनाए है। अरे बनवारी का माई, बड़की दुलहिनिया ऐसन खाना बनाई दिया थी ना कि अगर भूख ना हुए इंसान का तो उहो खाई लिया, इतना बढ़िया खाना बनावत ही दुलहिन। शुरू होइ गए बड़की जीजी का तारीफ। ऐसन कौनो दिन नाहीं हुआ था कि खाए के उठी जाए इनका सब है, रोज तारीफ का पुल बांध दिया थी। पता नहीं का ऐसन बड़की जीजी डाल दिया थी खनवा में, इनका सबका स्वाद आई जात है। अरे अम्मा पापा, बड़की भौजी के हाथ में ना जादू है जादू, कौनो भी चीज बनावत ही बहुत ही टेस्टी बनत है। इन्हीं का बाकी रहा करिया माई का, इन्हों बहुत पटर पटर बोलत रहा थी, जब देखो तब बड़की भौजी का तारीफ करे रहा थी, जब देखो तब। अरे नंदरानी, हथवा में जादू नाई है, ई हमार प्यार है प्यार, जौन हम खाने में डाल दीत है और खाने का स्वाद बढ़ जात है। बहुत प्यार से बनाई ला तोहरे लोग के लिए खाना। अरे छोटकी दुलहिनिया, कुछ सीख, कुछ सीख अपने जेठान से। अरे अम्मा, छोटकी भौजी तो कौनो चीजिया बनावत ही ना तो ओका जराई देत ही, जराए। चाहे रोटी बनावे, चाहे भात बनावे, चाहे सब्जी बनावे, उनसे तो हर एक चीज जरी जात है। वो बड़की भौजी खान कबो खाना नाहीं बना पइहैं। अरे बहिनी गुठला, काहे नाहीं बना पइहैं? दुलहिनिया हमार बनाए ले जाई ऐसे धीरे धीरे देखत सीखत। हाँ, है ना कि नाहीं दुलहिन? हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नाहीं? अच्छा अम्मा, खा, नाहीं तो बरटिया ठंडाई जाई, खा अम्मा। हाँ, हाँ, दुलहिन, खाई लेत है। यहाँ से ना हम डोल जाइत है। ई बड़बड़गी बड़की जीजी का ना हमसे नाहीं सहात है। हाँ, हमसे नाहीं बर्दाश्त हुआ था बाटा है। बस, अब बहुत होई गए। 2 साल होई गए हमरे शादी के, लेकिन कब्बो बूढ़ी बूढ़ा हमरे खाने का तारीफ नाहीं कीन। खाने के छोड़ो, कब्बो कौनो चीजी का तारीफ नाहीं कीन। जब देखो तब उहे मोटकी जेठान के हमरे तारीफ करत हिन, जब देखो तब। अरे हमहू तो दुई टाइम खाना बनाई थे, हमार तो खाए खाए ऐसे उठ जात हिन, कुछ बोलबे नाहीं करतिन, नीक बा नाहीं नीक बाटे। लेकिन अब बस बहुत होई गए, बहुत वाहवाही लूटत ही ना बड़की जीजी मोटका। अब देखी थे कैसे लूटी हैं, हमें कुछ ना कुछ तो करही का पड़ी, लेकिन काव, काव करी हम, ऐसन काव करी जैसे ये परिवार वालन के नजर में गिरी जाए। अरे मलकिन, यहाँ का करत बाटिउ? चल के खाना दे दियो, भूख लाग है। इन्हीं कमी रहा, चला आइन मलकिन मलकिन करे, वहीं अपने भाभी से नाहीं निकरवाए का खा पावत रहिन, है नहीं तो। कुछ बोलत हू मलकिन? नाहीं, कुछ नाहीं बोलत है। काहे भाभी रसोइया में नाहीं है, जौन हमें हेरत चला आयो? अरे भाभी हईन, अब तुहू लगा रहत ही तो दुई कवर तनी और ज्यादा खवात है। चला मलकिन चला, भाभी तो परसबे करिहैं, लेकिन तुहू बैठी जा हमरे नजरिया के समनवा। ठीक है, चलवाइत है। चलित है, अब जौन करे के रही तौन सुबेरे ही करब। अब खाए बनाए के चली सूती बैठी, तनी दिमाग दौड़ाई का करे का बाटे, फिर ओकरे बाद बिहान करब जौन करे के रही। दूसरे दिन। अरे बड़की जिज्जी, अपना काहे बनावत हू खनवा? इतनी टाइम तो हम बनाई थे ना। अरे छोटका, कौनो केहू के नाव लिखा बाटे कि जौन काम करत हू उहे तू ही करो? अरे जेही जल्दी उठ जाए सुबेरे तेही आपन कइले काम खतम होई जाए। कि अगुअरे कि अब करिहैं। ई नाते हम उठी रहन, हम कहला हम ही बनाई लेई। ये मटका और घर वालन का वाहवाही जीते खत्ती सुबेरे उठ जाती, उठ के खाना पानी बनावे लागत ही कि अब सब खाई, अब हमार तारीफ करी। लेकिन आज तारीफ नाई, आज तोहार ना सब निंदा करी, निंदा। ऐसन हम कुछ करबे, हाँ। हे बड़की जिज्जी, बड़े जने तुहे हेरत रहिन, बोलावत रहिन, जाई देखो का बोलावत बाटिन। हमें का बोलावत बाटिन, कुल कपड़ा लत्ता उनके बेड पे कुल धई के आए है कि आपन नहाए धोए पहिन लिहे, का चाही अब? अरे जिज्जी, जाए के देखो, के जने कुछ कामे हुए बोलावत हुए, जाओ। अच्छा ठीक है बाटे छोटका, हम जाइत है, ले तनी सब्जिया चलाई दे, आइत है हम। हाँ, हाँ, जाओ जिज्जी, जाओ, हम चलाइत है। जाओ मटको भैंसियो, जाओ, आज तो हम तोहार सब्जी बिगाड़ के ही रहब। चली तो सब्जिया में और नमक झोंक दिया भाई, खूब चटक के दिया, मुँह में ना पड़े इतना डाल दिया हम। तो भाई नमक उठाई के डाल दी, डाल दिहन दो तीन चम्मच और। मिलाई दी अच्छे से। होई गा हमार काम। अब देखी थे बड़की जिज्जी कैसे सब तोहार तारीफ करत है। चलिए अब यहाँ से निकल ले, बड़की जिज्जी अउते होइहैं। छोटकी कहत रही कि हमें बोलावत हिन, और ये कहाँ चला गइन, हमें बोलावत रहिन तो घर में तो हइये नाहीं हइन ये। अहुआ ई कहूँ गए होइहैं तब अइबे करिहैं। का जनी का उनका हरदम घटा रहत है। चली देखी सब्जी का हाल है। सब्जी तो होई गा है, तनी चखी कैसन टेस्ट वेस्ट बाय। अरे नमक, नमक तो हम डाले नाहीं रहन जहाँ तक हमें याद बाटे। नमक कैसे के डाल दिहिस? के जाने हमही डाल दिए होई। हमरो दिमाग बटा रहत है ना, भुलाई गहु अब कि डाले है। हाँ, हमही डाले हो, और के डाल दिए? खाना तो होई गा बाटे, अब सबके बोलाई दी, सब खाए पी लिए। हाँ बहिनी, हमरे किहाँ सब सुबेरे रोटी सब्जी ही खात है। हाँ, नाश्ता इहे रहत है हमरे, रोटी ही सब्जी। चली देखी सासू अम्मा, ससुर जी, बहिनी उनी, इनके सभे कहाँ इन बोलाई दी, सभे खाई लिया है। खाओ, खाओ, घर भर जौन बैठा हो नाश्ता करे, अपने बड़की पतोहे और भौजाई के हाथ के, अब पता चली कौन मेर बनाए हैं, अब तो मजे आई। बड़ी ही देखा कैसन मोटका तारीफ सुने खरती आपन तारीफ, आज तारीफ तहार ना होई। हाँ। बड़की दुलहिनिया, ई सब्जिया के बनाइस है? पड़ी गे बूढ़ा के मालूम कि सब्जी में नमक तेज बाटे। अब होई बड़की जीजी के असली तारीफ। बड़की, बोल के बनाइस है? अरे सासू अम्मा, के बनाई के? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी बनाइन है सब्जी और रोटी कुल। अच्छा बड़का दुलहिन, तू बनाई है? हम कही कि छोटकी दुलहिनिया बनाइस है। उहे तो हम सोचित है कि इतना बढ़िया सब्जी कैसे छोटकी बनाई दीस। का है ना, सुबेरवा इहे बनावत ही ना, तो हमें लगी इहे बनाए ही। उहे तो हम सोचत है। ए, सब्जिया में नमकवा तो हम दोबारा डाले रहन, तब ई कैसे होई गए? बराबर कैसे होई गए? हमरे नहीं समझ में आवत है। ए भौजी, जैसे बनावल खानवा ना इतना बढ़िया बढ़िया, वैसे हमरे मलकिनियो के सिखाई दियो, वैसे उहो बनावे। अरे देवर बबुआ, छोटकियो नीक बनावत ही, ऐसन बात नाई है। जितना नीक भौजी अपना बनावत ही, उतना नीक छोटकी भौजी अबहिन नाई बना पावत ही। बाद में के जाने सिखत सिखत आई जावन हो के, लेकिन अबहिन नाई ढंग से खाना बनावे आवत नहीं। करिया माई, तुहें तो बोले के बिचो में जरूरी हइये रहत है, टपर टपर बोलत रहत हू, हमरे खनवे नाई बाटे ढंगे बनावे का। लेकिन ई कैसे होई गए? हम तो डाले रहन नमकवा दोबारा, तो ई बराबर कैसे होई गए? नाई समझ में आवत बाटे, तेज काहे नाई भय? सासू अम्मा, आज हम भुलाई गए रहन सब्जी में नमकवा डाले के, फिर बाद में याद आए कि अरे डाले है, भले भय कि याद आई गए रहा, नाई तो फिर दोबारा डाल देतन ना तो तेज होई जात। अच्छा, ई बात है, बड़की जिज्जी सब्जी में नमकवा नाई डाले रही, आ हम कही कि डाले हैं, हम दोबारा डाल दे तो तेज होई जाई, जबकि बड़की जिज्जी नमक डालले नाई रही, आ हम डालन तो बराबर होई गए। आही रे बाप रे बाप, काहे हम डालन? ना डाले होतन ना, तो आज भी नमक का सब्जी खातिन तो वैसे अन्हे डांट पड़त। अरे बाप रे बाप, हम अपने पैर पे कुल्हाड़ी खुदे मार लिहन। ए दुलहिनिया, बनवारी बेटवा गइन कामे पे? हाँ अम्मा, गइन। अच्छा, अच्छा, तो टिफिन उफिन तो लइके गइले होइहैं। जाओ तोहरो सब जनी अब नाश्ता पानी कइले, हमरे सबका कुछ नहीं चाही। जा दुलहिन, दुनो जनी जा। ठीक है सासू अम्मा। चल छोटकी, चल अपनहू लोग नाश्ता पानी कइ लिया जाए, ओकरे बाद में फिर और काम करा जाए। चल। हाँ बड़की जीजी, चलो। ए बनवारी का बापा, अपने ई बड़की पतोहिया से ना बहुत खुश है। हमारी बड़की पतोहिया ना बड़ी समझदार बाटी। देखा कितने अच्छे से परिवार पूरा समेट के लइके चलत ही। कब्बो देवरानी जेठानी में पटीदारी नाई करती। छोटका के मुँह नाई देखत हमार बड़की कि छोटकी सूती ही बैठी ही या उनका काम हुआ तो हम काहे करी। एकदम काम में आगे रहत ही, कुल चीज में आगे रहत ही हमार बड़की। भगवान करे ऐसे सबका पतोह दिए। हाँ बनवारी क माई, बड़की दुलहिनिया तो समझदार हइये बाटी, छोटकियो बाटी, बड़की के साथे साथे रहत रहत ना उहो होई जाई और समझदार। हाँ। हाँ बनवारी के बापा, पतोह तो दोनों हमार लायकदार हैं। अच्छा अम्मा, रोटिया गरम गरम बा, खाई ले, नहीं तो ठंडा जाई, तो वैसे तोहार दांत नाई काम करत बाटे, खाए नाई पइबू, तब खाई लियाओ। ठीक है बेटवा। ई मोटकी जेठनिया हमार अपने कमरा में कोनो जादू उदू तो नाई किए ही। सुबह में जल्दी उठ के कुल काम बूत कई के सबका वाहवाही लूट लिए थी, हैं? आखिर कैसे इतने जल्दी सुबेरे उठी जात ही है? इनका आँख कैसे खुल जात है? हमहू उतने ही टाइम में सूतित है, हम बल्कि इतना कमो बूत नाई करे रहित है और थको नाई रहत है। ये तो इतना हमसे ज्यादा कमो करत ही, थकियो रहत ही, तब्बो सुबेरे में जल्दी उठी जात ही। देखी, ई कुल डरवा अरवा खोल के कहूँ जादू के पुड़िया उड़िया तो नाई धरे बाटी, जौन खाए के सूतत ही और जल्दी सुबेरे उठत ही। यह ड्रॉअर में तो कुछ नाई बा, बेड के नीचवा तो नाई कुछ है। बेड के नीचवा नाई कुछ देखात बाटे, एकदम साफ सुथरा बाटे बेड के नीचवा। मोटकी ना कुल जगहिये साफ सफाई किए रहती, इतना भारी शरीर लिहे बाटी, हाथी के बच्चा यस, और काम तो देख लियो, उतना पातर चितर मनई ना केउ कह पाए जितना मोटकी करत ही। अब का करी, यहाँ तो कुछ मिला नहीं जैसे पता चले कि मोटकी कैसे सुबेरे जल्दी उठत ही। का करी, का करी अब हम? ई का हुआ? ई तो जैसे अलार्म घड़ी। अच्छा, अब हमें पता चला कि ये मोटको हमार जेठानी कैसे सुबेरे जल्दी उठत ही, ई अलार्म घड़ी के मदद से। हाँ, अब ई अलार्म घड़ी ना मोटका कमरा में ना रही और ना मोटका जल्दी उठिहैं। अब ई घड़ी ना हमरे कमरा में जाई, हम अपने कमरा में लगाइब। अब बाजी, सुबेरे हम उठब जल्दी और सारा घर के काम करब और खूब नीक के खाना बनाइब और परिवार वालन के तारीफ हम लूटब हम बिहान से। मिल गए हमें बड़की जीजी के सुबेरे उठे के राज। हाँ, अब देखी था मोटको कैसे उठिहैं बिहान सुबेरे जल्दी। बड़की जीजी के ना बिहान बैंड बाजा बाजी। आज तो हम पहिले उठी गयन, घर भर में केहू नाई उठा बाटे, बड़की जिज्जियो नाई उठी हई। आज तो हम आगाही मार लिए हई। चली तो देखी रसोई घर में का बनाव नाव का बाटे, पहिले बनाए छनाए के रख दे, ओकरे बाद में नहाब हम। के देखत बाटे कि हम नहाए के बनावत हई कि बिना नहाए। हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, खुशी बरसइहा ए तुलसी मैया, खुशी बरसइहा ए तुलसी मैया। हैं? हमसे पहिले के उठी गए और नहाए धोए के तुलसी मैया का पूजा करत है? कहूँ हमार ननदिया करिया माई तो नाई हुए? नाई, नाई, ऊ इतने जल्दी कहाँ उठ सकत ही? हमार बूढ़ा तो नाई हुए? बूढ़ो इतने जल्दी नाई उठती, तो के उठी गए? देखी तो के हुए। खुशी बरसइहा ए तुलसी मैया, दुखवा विपतिया के बादल हटइहा, दुखवा विपतिया के बादल हटइहा, खुशी बरसइहा ए तुलसी मैया, खुशी बरसइहा ए तुलसी मैया। हाय my God, ई त बड़की जिज्जी हुए। बड़की जिज्जी कैसे उठ गई? इनका अलार्म घड़ी त हम धइ लिए रहन, तब ये कैसे उठ गई? हम इतना खुश भयन सुबेरे उठ के कि सबसे पहिले हम उठ गयन, लेकिन नाई, ई त बड़की जिज्जी हमसे पहिले उठ के नहाए धोए के पूजा पाठ करत बाटी। अरे बाप रे बाप, ई कौने माटी क हमार जेठनिया मोटकी बनी बाय। हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, खुशी बरसइहा ए तुलसी मैया, खुशी बरसइहा ए तुलसी मैया। जय हो तुलसी मैया, हे तुलसी मैया, भूल चूक माफ किहो, आपन आशीर्वाद हमरे घर परिवार पे बनाए रहो। जय हो, जय हो, जय हो तुलसी मैया, जय हो। अरे छोटका, उठी गयो? हाँ, हाँ, बड़की जीजी, उठी गयन हम। लेकिन जीजी, रोज तहरे घड़ी के अलार्म इतना तेज बाजत रहा कि हम उठ जात रहन। आज तो हम सुने नहीं अलार्म, तो कैसे अपना उठी गयो जीजी? अरे छोटका, अलार्म के जरूरत हमें नाई बाटे। हम सुबेरे जल्दी उठी थे ना, तो हमार आदत पड़ गया बाटे। सुबेरे आँख हमार अपने आप खुल जात है, अलार्म के जरूरत हमें नाई पड़त है। अच्छा छोटका, उठी गए हो तो जाओ नहाए धोए लो, तब तक हम नाश्ते के तैयारी करीत है। आज नाश्ता में ना रोटी सब्जी नहीं, ऊ बने के बाटे सैंडविच। सैंडविच कह रही अम्मा बनावे का है। ठीक है बड़की जीजी, चलो अपना, तब हम नहाए के आवत है। हमार तो पूरा चाल ही खराब होई जाता बाटे। चली थे कुछ और करे, होई जात है कुछ और। ऐसन हम काव करी जैसे पूरे परिवार के सामने ई बड़की जीजी के शर्मिंदा होए के पड़े। चली नहाई धोई, जेठान ऑर्डर लगाई गए ही सैंडविच बनवावे का बाटे, सैंडविच बनवाई है। हमार जिंदगी एकदम से ये बड़की जीजी हमार जेठान मटको सैंडविच बनवाई दिए ही, अब सैंडविच बनाई के सबके खिएबो करी है। बड़ी तेज रिस लागत बाटे, हे नहीं ताओ। एक हफ्ता बाद। अब हमें ना कोनो बड़ा कदम उठावे के पड़ी बड़की जीजी का ना पूरे परिवार के सामने शर्मिंदा होए के लिए। ई छोटा मोटा चाल तो हमार खराब होई जात बाटे, लेकिन ई बड़ा कोनो चाल चलब ना तब ना खराब होई। ई जौन संस्कारी बहू का मेडल पहिन के पूरे घर में रानी बन के घूमत ही ना बड़की जीजी, अब ऐसन कोनो चाल चलब ना कि पूरे घर भर के सामने ये शर्मिंदा होई जाइए, शर्मिंदा। जौन बूढ़ा टूढ़ा हई, हमार बड़की पतोहिया, हमार बड़की पतोहिया कहत ही, हमार बड़की पतोहिया कहा भी वो शरमई है कि हमार बड़की पतोहिया ऐसे कैसे कई दिहिस। छोटकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। दुलहिन हो, हमहू बड़का जाई था बाजारे, नैहरे में हमरे भतीजी का बियाह पड़ा बाटे, तो साड़ी कपड़ा लावे के बाय, तो बड़की दुलहिनिया के लेके जाई थे, साड़ी भी खरीदे के बा, उहो खरीद लिया बाय, और साग सब्जी नाय बाटे घर में, तो उहो ले आईब। अच्छा सासू अम्मा, आप और जेठानी जी शॉपिंग करे जात हो? हाँ, हाँ, छोटका, उ अम्मा के नैहरे में ना शादी पड़ा बाटे, तो उहे साड़ी कपड़ा लावक है। अगर तुहें भी कुछ चाही तो बोल दो, ले आइब। नहीं, नहीं जेठानी जी, हमें कुछ नहीं चाही। ठीक है दुलहिन, घर के ध्यान दिहू, तब हमरे सब जाइत है। वैसे घर में केउ बाटे नहीं, खाली गुठली बहिनी बा, उहो सूती बाटी, तो ध्यान दिहू घर के, ठीक? ठीक है अम्मा, बेफिक्र होई के जा, टेंशन ना लियो, हम अच्छे से घर के ध्यान देबै। ठीक अम्मा, चलो छोटकी, वो संभाल लेई घर दुआर, टेंशन ना लियो, चलो। ठीक है दुलहिन, चलो। मिल गए हमें मौका कुछ बड़ा चाल चले के। हाँ, घर में केउ हइयो नहीं बा, ना जेठ जी, ना हमार स्वामी, ना जेठानी जी, ना सासू अम्मा, सब घर से बाहर। ननद रानी है, वो तो घोड़ा बेच के सूती ही। एक बार वो सोई जाती तो कुंभकर्ण बन जाती, कुंभकर्ण के भी फेल कइ देती। वो तो कुंभकर्ण के नानी हुआ नानी, जल्दी उठती नाई। चलित है, अब अपन काम बजाई। अब चलित है बूढ़ा के कमरा में, आ जेवर पात जतना बाटे कुल उठाए के लाए के बड़की जीजी के कमरा में धइ दिया भाई। हाँ, 2 दिन बाद हमरे भैया के सगाई हइये बाटे, मांगत जब पहिने के, अब बूढ़ा जब हेरिहें, तब पइबे नहीं करिहें, तब होई हंगामा। हाँ, और जब बड़की जीजी के कमरा में से निकली ना, तब त बड़की जीजी का मुँह देखे लायक रही। मजा आई जाई, मजा। बूढ़ा कमरा में से तो निकाल के ले आएन तिजोरी में से। हमरे घर में ना केउ ताला नहीं लगावत है, ऐसे कुल सर सामान रखा रहत है। अब दाँव हमार मिल गए, हम चाल चल लिहन। अब ले आएन कमरा में से बूढ़ा के, अब ले चली एका बड़की जीजी के कमरा में धे आई। चली जल्दी से, नहीं केउ आई जाई ना तो नहीं हो पाई हमार काम। आई गएन बड़की जीजी के कमरा में, अब जल्दी से ले जाई कपाट में लुकवाई दिए। होई गा हमार काम, अब 2 दिन के बाद गुम्मी गुम्मा होई। अरे फलाने, अब तो छोड़ दियो हमार बार चोटी करे के। अरे जवानी के दिन रहा, जब करत रहो तब करत रहो, अब बिटिया पतोह वाला होई गा बाटे, दू दू ठो पतोह आवत जात हैं, कब दिया ताक लीहे त का सोचिहैं वन्हने। हे हमार बुढ़िया, हम जब तक जियब ना, तब तक ऐसे तोसे प्यार करब। और का भय, बेटिया पतोह देख ताक लीहे तब, देख ताक लीहे, मने हमरहू सब त दुई परानी होई, हमरे दुई परानी का दिल नाई हुआ था का? हमरहू सब प्यार कर सकी था कि नाई? तुम ना बुढ़ाऊ, बुढ़ाई ताई तुम्हें प्यार करे के सूझा बाटाई। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी इन सांसों से कहते हो, कहते हो, बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। दगाबाज रे, तोरे नैना बड़े दगाबाज रे, दगाबाज, दगाबाज, दगाबाज रे, हाय तोरे नैना बड़े दगाबाज रे। देखत बाटे हो अपने अम्मा पापा का, ई उमरिया में एतना प्यार बाटे, केतना रोमांस करथिन। एक ठो तू है, रोमांस के माने कुछ जानबे नहीं करते हो। अरे मलकिन, गलत वक्त पे आई आवा गए। आओ चलो, चलो बाहर चलो, चलो। चुप रहते हो, हम नहीं जाबे। हम तो जौन बात करे आही, वो बात कई कई जाबे। हाँ, थोड़े देर रुक जा भले। डरता जहाँ हमसे, हम तोहसे डरते, ये सब जाने मोरे रनिया। अरे बस करा बुढ़ऊ, बस करा, आज के लिए काफी बाटा एतना, बस। अरे, छोटका दुलहिन, बेटवा, तोहरे लोग कब आया हो? आओ, आओ, आओ। अरे सासू अम्मा, शर्माओ ना, हमरे सब कुछ नहीं सुनेन है, कुछ भी नहीं सुनेन है। तू नहीं कुछ सुने हो ना हो? नहीं, नहीं, कुछ नहीं सुनेन है। अच्छा, छोटकी दुलहिन, तो कुछ काम रहा हमन से? हाँ ससुर जी, उ का है ना, बिहान हमरे भैया के सगाई बाटे, तो हमरे लगे हार नहीं बाटे, अम्मा लगे बाटे, तो उहे अम्मा से कहन कि दे देती तो पहिन के चली जातन। ऐसे झूरे झार जाब तो आपे सबके बेइज्जती होई कि इतने बड़े घर के पतुओ और गटई और काने में कुछ नहीं बाटे। हाँ अम्मा बाबूजी, दे दो वो हरवा और झलवा पहिन ले मलकिन, और सबे वहाँ पे पहिने ओढ़े रही, इनके कुल दीदी उदी नाई पहिने रही हैं, तो नाई ठीक बा ना। अरे छोटकी दुलहिन, हमार जौन हुआ, उ कुल तोहरे ही सबका हुआ, काहे नहीं दिया बा? दी था, रुका, अब हम लइके आवत हई। जा बूढ़ा, जाओ, जाओ लइके आओ, जब रही तब ना हमें लाइके देबू, अब तो हंगामा होई, खूब मजा आई। हे बनवारी का बापा, वही अलमरिया में पूरा जेवरवा रखे रहन, अपना कहूँ हटाए हो का? हैं? बाटे नहीं वहाँ पे। अरे मलकिन, हमें कौन जरूरत बाटे हटावे का? देखो वहीं कहूँ धरे होबू, तोहार ना दिमाग काम नहीं करत अब। देखो वहीं होई। ए बनवारी का बापा, हमरा याद बाटे हम वही अलमरिया में धरे रहन, नहीं बाटे वहाँ पे। अरे सासू अम्मा, नाई बाटे। अरे दादा रे दादा, ई घरा में से का होई गा कुल सामानवा, हैं? और जब तो ना मिली तो हम कैसे जाबे पहिन के? का पहिन के जाबे? बड़ा बेइज्जती होई हमरे नैहरे में हमार। हाँ अम्मा, घरा में से सामानवा का होई गए? जब तक कपटवा में अपने रखे रहे तोका याद बाटे, तब का होई गए? रुक जा भैया, बड़की दुलहिनिया के पूछी, के जने वका हम दिए हुए, हमरे ना याद हुआ, उहे धरे हुआ है। दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, बोलाई है। ए बड़की दुलहिनिया, तोका दिए रहन का हरवा झलवा धरे के? आय ते धरे है का दुलहिनिया? नाही अम्मा, हमें तो नाई दिए हो धरे के। हाय, बड़की दुलहिनियो के लगे नाई बाटे, हमरे अलमारियो में नाई बा हमार हरवा। तब का होई गए? घर में चोरियो चारी नाई भय, का होई गए तब हमार हरवा? का बे सासू अम्मा, नाई मिलत बा का हरवा? अरे जेठानी जी, अम्मा के अलमारिये में से चोरी होई गए, का जनी के लइके चला गए। अरे छोटका, कहूँ ओकरे हाथ पैर थोड़ी ना बाटे, चल के चला गए होई। के जाने केहू कपड़ा उपड़ा में होई के लपटाई के केहू का अलमारी में चला गए हुए। अम्मा हो, टेंशन ना लियो, घर ही में हुई। के जाने कपड़ा उपड़ा में लपटाई के हमरे ही कमरा में चला गए हुए, कपटवा उपटवा में हुए। और हमरो चल के कपाट और कमरा देख लियो और छोटका का भी कपाट और कमरा कुल देख लियो। के जने चला गए हुए अम्मा गलती से। बड़की दुलहिनिया सही कहत बाटी, बनवारी क माई, जा देख लियो, के जने कपड़ा उपड़ा में लपटाई के गलती से चला गया हुए। हाँ दुलहिन चला, पहले छोटकी दुलहिनिया के कमरा में चला, देख लिया जाए, ओकरे बाद फिर तोहरे। हाँ अम्मा चला। चली देखी दादा कहाँ रही दी या बूढ़ा, ऐसे भुलनक्खर खाए रहती, हरदम कुल चीज भुलात रहती। बहुत सही बड़की जिज्जी, हम तो बोली नहीं पाए, हमार बोली तू ही बोल दिहु। कमरा में चल के चेक कर लियो। अब तोहरे जब कमरा में चेक हुई ना, तब निकली, तब सबके मुंह धुआं धुआं हो जाई। जौने बड़की पतोहिया के गुण गावत हिन ना घरा भर मिलके, तब उहे मजा आई, देखिए असली चेहरा। चली थे, मजा लिया भाई। अम्मा, ई तो छोटकी के कमरा में से मिला है। ओकरे कपटवा में रहा, ई कपटवा में। ई कैसे हो सकत है, हैं? धरे रहन हम अपने अलमरिया में, त ई छोटकी के अलमरिया में कैसे आई गए? और ओकरे कमरा में रहा तो हमसे मांगे का करे आया है? का बे सासू अम्मा, जेठानी जी, होई गा हमार कमरा ढूंढ के, मिला नहीं ना कुछ? कहाँ से मिली? जब हमरे कमरा में रही तब ना मिली। चलो, हमरे कमरा में होई गे ढूंढ के, अब जेठानी जी का कमरा में चलो, चलो उनके कमरा में अब ढूंढा जाए। हाँ, तो मिलबे करी, अब बस सबके मुंह में करिखा लागी, जेठानी जी का कमरा में पहुँचते। हाँ, वही अलमारी में धइ के आए है। अरे, काहे नहीं कुछ बोलत है सब है? चलो, अब जेठानी जी का कमरा में चलो। छोटका दुलहिन, अब कहूँ जाए का जरूरत नाई बाटे, ढूंढे का जरूरी नाई बाय। ढूंढे का जरूरी नाई बाय? अरे, ढूंढे नाई जाए तो मिली कैसे? अब मिली नाई तो हम पहिन के का जाबे अपने नैहरवा में? सासू अम्मा, कैसन बात करत हियो? ए दुलहिन, मिल गा है तोहरे कमरा में और तोहरे अलमारी में ही मिला है। हाँ छोटका, ई देखो, देखो, ई तोहरे ही अलमारिया में रहा, और जैसे खोले न कपाट, वैसे ही धरा रहा पायन है। ई कैसे हो सकत है? ई तो हम जेठानी जी के कमरा में धई के आ रहन, उनके अलमारी में, तो ई हमरे अलमारी में कैसे आई गए? के लाई के धई दीस? ई तो हमार चाल हमरे ही ऊपर भारी पड़ी गए। छोटकी दुलहिनिया, बता तोरे कमरा में कैसे आए? हैं? कैसे आए? जब तोरे लगा रहा ई, तो हमसे मांगे का करे आए रहे? बोल। अब बोला मलकिन, अम्मा का कमरा में से तोहरे कमरा में कैसे आई गए? तोहरे अलमारी में कैसे आए? हैं? हमें नहीं मालूम, कुछ भी नहीं मालूम हमें कि हमरे अलमारी में कैसे आई गई, हमें कुछ नहीं पता। लेकिन छोटकी भाभी, हमें सब पता है। अब ये काली माई काव जानत बाटी, हाँ, ई काव आई गे बोले बीचवा में पट्टा से। का मालूम बा बिटिया तोका? इहे बाबूजी, हमें मालूम है कि छोटकी भौजी के अलमारी में कैसे आ है ई हार। कैसे आ है बहिनी? आय ननद रानी, कैसे आए छोटकी के कमरा में, उनके अलमारी में, आय? बड़की भौजी, हम लाई के रखेन है। ते लाई के रखे है बहिनिया? हे माँ, माता जी, ई कुल का करावत बाटू बहिनी? हाँ, ई कुल का करावत बाटू? पूरे परिवार के सामने हमें नीचा गिरावे के कोशिश करती हियो। हाँ, हमें चोरनी बनावत बाटियो। हमरे कमरा में लाई के हमरे कपाट में तू धई दिहु सोना चांदी। ई कुल का साबित करे चाहती हो तू? हाँ बिटिया, तू गलत किहु। अरे, ऐसे थोड़ी ना केउ करत है। भौजाई का नीचा गिरावे के लिए तू यहाँ तक गिर जाबू? ननद रानी, ई उम्मीद नाई रहा तू से, ऐसे काहे करियो है? मने तोहार छोट भौजाई हुए, का बिगाड़े रही तोहार जौन तू दुश्मनी अदा करत बाटियो, हाँ? बड़की भौजी, यह सवालवा जौन हमसे पूछत हियो ना, वह छोटकी भौजी से पूछो। पूछो कि अपना का बिगाड़े हो, जौन तोहरे पीठ पीछे तोहरे चाल चलत बाटी, तुम्हें फंसावे के कोशिश करत ही ये छोटकी भौजी। हम्मे? हाँ, हम्मे फंसावे के कोशिश करत ही छोटकी? का बोलत हू बहिनी? हमरे कुछ समझ में नाई आवत है। आ गोल गोल जलेबी खान घुमाए है रे गुठली, बोलते नाई साफ साफ का बात है? अरे दैया रे दैया, माता जी, ये हमरे नंदिया के कैसे कुल मालूम बाटे कि हम जेठानी जी का फंसाई था? अम्मा, बड़की भौजी, ई जौन हार मिला है ना छोटकी भौजी के अलमारी में से, ई हम लाई के रखेन है, और उहो बड़की भौजी के कमरा में से। बड़की दुल्हनिया के कमरा में से लइके आए है, लेकिन ई तो हरवा हमरे कमरा में रहा ना, तो ई बड़की भौजी के कमरा में कैसे आई गए, हैं? अम्मा हो, ई जौन छोटकी भौजी है ना, यनही तोहरे कमरा में से लाई के बड़की भौजी के कमरा में अलमारी में रखी है। जानो कल के जब हेरहो मचे तो बड़की भौजी के कमरा में से मिले और बड़की भौजी ना सबके सामने ये शर्मिंदा होई जाए, इनके मुंह पे करिखा लाग जाए, नीचे गिरावे के लिए, नीचे गिरावे के लिए ई कुल बड़की भौजी के साथे किही है छोटकी भौजी। सही बोलत है बिटिया, ई छोटकी का करामात हुए, हैं? हमरे कमरा में से निकाल के बड़की कमरा में रखे रही, हैं? चोरी का इल्जाम लगवावे चाहत रही का? हाँ अम्मा, हाँ, चोरी का इल्जाम लगवावे चाहत रही। पता नहीं कौन इन्हें बड़की भौजी से परेशानी बाटे, दिक्कत बाटे कि इतना बड़ा वे चाल चली है बड़की भौजी के खिलाफ। ऐसे ते काहे किहे बड़की भौजी के साथे, हैं? बोल, का किहे रही भौजी जौन ते चोरी का इल्जाम लगावत रहे भौजी के ऊपर? हम कुछ नहीं किएन, जौन भी कीन तोर बहिन की है, ई कुल उनका षड्यंत्र हुआ, हमार नहीं। वो नहीं अपने अम्मा के कमरा में से लाई के हमरे कमरा में रखी है, आ झूठा मूठा कहानी बनावत बाटी जब पकड़ी गई तो। छोटकी भौजी, केतना झूठ बोलबू और केतना मनई के तू फंसैबू अपने बचे के लिए, हैं? अरे, का सबूत बाटे कि हम तुहे फंसावत हई? बोला। हाँ, बोल, बोल, कौन सबूत बाटे? कौनो सबूत बा तोरे पास, जौन ते हमरे बहिनिया के फंसावत है? तो वनही के पास कौन सबूत बाटे? कौन सबूत बाटे कि हम बड़की जीजी के कमरा में, बूढ़ा के कमरा में से निकाल के हार ले जाए के रखेन है? बोला। बाटे सबूत छोटकी भौजी, हमरे पास तहार वीडियो बाटे, वीडियो। जब अम्मा का कमरा में से निकाल के ले जाए के ना बड़की भौजी के कमरा में रखत रहू ना, तब हम कुल वीडियो बनाएन है। देखो भैया, देखो कुल हम वीडियो बनाए ही, देखो, देखो कैसे भौजी अम्मा का अलमारी खोल के निकाली है, ओकरे बाद ले जाए के बड़की भौजी के अलमारी में रखत ही। देखो, देखो बड़की भौजी, देखो, अपनो देख लो कैसे तुम्हें फंसावे के कोशिश करत ही छोटकी भौजी। देखो, देखो अम्मा, बाबूजी, देखो, आपो लोग देखो अपने छोटकी पतोहिया करतूत। छोटकी भौजी, तुम्हें का लागत रहा कि हम सूती हई? सूती नाई रहेन हम। भैया हो, तोहरे सब नाई रहो, आ अम्मा भौजी नाई रही घरे, तब ये दांव खेली हैं, आ हम सूती रहन, इन्हें लाग कि हम सूती है एकदम भर ही के, लेकिन हम सूती नाई रहन, जागत रहन, जागत। हाँ, अब बनाई लिहन उनके वीडियो। इतना निचैपन पे तू उतरि अइबू और गिर जाबू, ई हमें नाई मालूम रहा। ते काहे किहे ऐसे, हैं? बड़की भौजी के साथे ते काहे किहे है? का बिगाड़े रही बड़की भौजी, जौन ते इतना बड़ा उनके ऊपर लांछन लगावे के कोशिश किहे है? बोल। आज तू ना गिराई दी हमरे महतारी बाप के नजर से, हमरे भौजाई के नजर से। हमरे तो शरम आवत बा तुहें आपन मेहरारू कहत, हमें शरम आवत बाटे। काहे किहे कुल ऐसे? बोल, काहे किहे है? का हमार भौजी तोर बिगाड़े रही? बोल। हाँ छोटकी, कौन ऐसन गलती होई गए जौन ते बदला लेत रहे हमसे? हाँ बोली। हाँ छोटका, अगर हमसे कोनो गलतिये भय हुअत तो हमसे कहतिउ, बोलतिउ कि दीदी ऐसे तू किहू, ऐसे नाई करे के चाही। तोरे दिल का अगर ठेस पहुँचा रहा हमरे कोनो बाती से या कोनो चीजी से तो हमें बोले होतू छोटका, ऐसे नाई करे के रहा हमरे साथे तुहैं। काहे किहे दुल्हनिया ऐसे ते बोली, काहे किहे हमरे बड़की दुल्हनिया के साथे ऐसे? अब बोलबे कि लगाई कनवा बीचवा छुआ और तोहरे, हाँ बोल। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी के ई सब हमेशा तारीफ करत है, खाना से लेके कौनो भी चीज हुए, खाली बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। सासू अम्मा, ससुर जी, अपना ननद रानी, सब जने, सब जने बड़की जिज्जी के ही बड़बड़गी करत है। हमार केहू कुछ भी नहीं कहत। हम चाहे जैसे खाना बनाई, केहू कुछ भी नहीं बोलत है। जब देखो तब बड़की पतोहिया, बड़की भौजी, बड़की भौजी सब करे रहत है। हमें तो केहू पूछबे नहीं करत है। उही के जलन भावना में हम कियन है कि बहुत सबके नजर में उठी ही ना तो हम नजर से गिराई देब सबके। ई नाते हम बड़की जिज्जी के चोरी के इल्जाम लगावत रहन। अरे बाप रे बाप, इतना खुन्नस भरे रही अपने अंदर में छोटकी। निकल जा, निकल जा ते हमरे घर से। हमरे घर के लायक ते नाय है, हमरे परिवार के लायक ते नाय है। हमरे भौजाई के साथे इतना ते गलत करत है, उहो इतनी सी बात के लिए। अरे भौजी तनी नीक खाना पानी बनाई देती, उनके केउ तारीफ कर देत है, तो तू जर बरी जाता बाटियो, ऐसन जर बरी जा कि तू उनके ऊपर इतना बड़ा लांछन लगाई दिया। हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो, हमें घर से ना निकालो। हम कहाँ जाबे? हमार महतारी बाप इतना गरीब है, अगर हम वहाँ जाबे तो उनके सब सुनिहैं ना तो टेंशन आइ जइहैं। हमें माफ कर दियो, ऐसन अब गलती कबो नहीं करबे, कबो नहीं करबे। नाही, हमरे घर में तोहरे लिए जगह नाई बा, तो नाई बा। निकल जा हमरे घर से, निकल। ई कुल हम जौन किहन कुल जलन भावना में किहन, लेकिन एक बार हमें मौका दइ दियो, हमें मौका दइ दियो अपन गलती सुधारे के। हम अपन गलती सुधार के अच्छे से रहबे, फिर शिकायत के कोनो मौका नाहीं देबे। हे देवर बबुआ, जाए दो, गलती होई गए तो होई गए, इंसान से ही गलती होत है। जब अपने गलती का एहसास करत ही, क्षमा मांगत ही, तो माफ कइ दिया जाए। और अपने गलती का सुधार करिहें ना, फिर ऐसन कभो गलती नाहीं करिहें। घर से ना निकालो, हुआँ तो अपन ही परिवार ना, परिवार के साथे ऐसे नाहीं कही जात है भैया। देखे, भौजी का दिल कितना बड़ा बाटे, वह ना तोका माफ कइ दी, जबकि इतना बड़ा ते उनके ऊपर लांछन लगावे के कोशिश किए है। देखे, तोरे और उनके में कितना फर्क बा, यही नाते सब घर भर उनके तारीफ करत है, समझियो? बड़की जीजी, हमें माफ कइ दियो बड़की जीजी, अपन छोट बहन समझ के हमें माफ कइ दियो। ई कुल जौन किए न, कुल जलन भावना के ओथू में कइ दिए न, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई जीजी, तुम्हें हम समझ नाहीं पाएन और समझे के कोशिश भी नाहीं किएन कबो, लेकिन अब समझ में आइ गए बाटे बड़की जीजी, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो जीजी। माफ किहन छोटकी, माफ किहन तोका। जाए दे, रोगा मत, रोगा मत, अब से अच्छे से रहू छोटका, ऐसन कुल नाहीं करे के चाही। सासू अम्मा, ससुर जी, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो सासू अम्मा। ए दुलहिन, हो तू हमार पतोह, घर से तो तुहें निकाल नाहीं सकतन, निकालब तो बड़ा बदनामी होई, लेकिन जौन तू किहे हो ना, एकर सजा तो तुहें मिलबे करी, एकर सजा तुहें भुगते के ही पड़ी। हम तैयार है, हम तैयार है सासू अम्मा, चाहे जौन सजा देबू, हम खुशी खुशी निभाई लेबे, लेकिन हमें माफ कइ दियो, ऐसन गलती अब कभो नाहीं करबे। हाँ तो सुन लियो, आज के बाद घर के सारा काम अकेले तुहें करे के बाटे, खाना से लइके बर्तन, झाड़ू, पोछा सब तुहें करे के बाटे, सब। ना गुठनी बिटिया कामे अइहें कोनो लग लागिहें, और ना हमार बड़की पतोह लग लागी, तुहें कुल अकेले करे के बाटे। संझा सुबेरे के खाना, दोपहरे के खाना, सब कुछ तुहें करे के है। हम कइ लेबे, खुशी खुशी कइ लेबे, हम केहू के कुछ भी नाहीं करे देबे। हम अपने गलती का पश्चाताप करब, करब सासू अम्मा, हम सब काम करब अकेले। ई ना समझी तुहें हम माफ कइ दिए ही, जौन तू गलती किए हू ना,